आज 10 तारीख होइ गए, ये महीना में 20 दिन और बचा बाय। रेडियो, टीवी, बाजा, अखबार, जौने कुछ खोला पढ़ा, सब मा भा भा चिल्ला चिल्ला ये बतावा जात बाय कि किसान भाइयों, 20-22 तारीख ले मानसून आइ जाए, 20-22 तारीख ले मानसून आइ जाए। लेकिन पृथ्वी पे एक मनई परा है बहिनी कि उनका ये सब चीज कोनो मतलबे नाहीं ना, वह अपने फाके मस्त है। बहिनी, गांव जवार देश दुनिया सब धान क बेरन छोड़ देहे बाय। जेका देखा वो है, चाहे गेदहरा होए, चाहे मेहरारू होए, चाहे सयान होए, सब धान बैठावे के तैयारी करत बाय। खेते के मेड़ बांधत बाय, खेते में खर उखाड़त बाय, खेते में खरे के दवाई डारत बाय। आ हमरे घरे बहिनी धान बैठावे के कहे, अबहीं बेरन डारे कौनो प्लान नाहीं ना। अब कहे के ताईं, खाए के ताईं, कपड़ा लत्ता खरीदे के ताईं, मूड़ी गिनावे के ताईं, नेवता खाए जाए के ताईं, हमरे घरे बगार में मनई है बहिनी। तीन ठी हमार बेटवा, तीने पतोह और दो ठी नाती, एक हम, कुल मिला के नौ जने। लेकिन खेते के मेड़े जाए के मन नाय कहात बहिनिया, तो बेरन कैसे पड़े? आ एकठी हमरे घरे मोटकी बाय बहिनी, ओके नाव ले ली थी तो हमरे देह भर में बिजली दौड़ जात है, हमरे शरीर कुल खून सुखाई जात है। वह घरे भरे के सबका बटोर के गया कल्लू क मामा की आम खाए, उनका घरे टाल से कौनो लेना देना नाय ना कि सब कुछ बिलाई जात बाय, उनका केवल अपन पेट देखे के बाय बस। बहुत दलिद्रीन मेहरारू बाय बहिनी मोटकी, बहुत दलिद्रीन मेहरारू बाय। इतनी दलिद्रीन मेहरारू तो हम अपने पूरे जीवन में देखे नाय रहन है। हमार 70 साल की उम्र होई गए, अब यह जान लिया बहिनी, हम घर छोड़ के अगर घर से बहरिन के जे गांव चली जाई, तो रहन दिए वाले तांता लाग जात है। केहू कहत हमार साड़ी चुरा ले गए रही, केहू कहत हमारे रसोई में के खाए ले रही, केहू कहत हमार खीरा तूर ले गए रही, केहू कहत हमरे घर से आम तूर ले रही, केहू कहत तोर पतोहिया हमरे घर से नेनुआ चुरा ले गए रही। इतनी दलिद्रीन मेहरारू बाय बहिनी, गांव भर में नाक कटाई देती बाय। और जब से एका हम पाए है बहिनी, हमार करम फूट गया बाय। हमरे घर में कुछ आटत नाहीं ना, सब कुछ ही खा पी के बराबर कर दे बाय। वह देखा, हमार गइयो बोले लाग। अब चली जौन रूखा सूखा पैरा पताई भूसा फूसा हुए, ओका दी बेचारी खाए, ओहू के जून होई गए। अकेल जीव कहाँ कहाँ मर जाई। अब कहा एक तीन तीन बेटवा, तीन तीन पतोह, लेकिन आज बुढ़ौती में खुदे बनवे खाए के पड़त बाय। ऐसा बेटवा, ऐसा पतोह रहे कौन मतलब बाय? अब ना बोला बहिनी, अब ना बोला, आइ गएन हम। ने सब जौन कुछ रूखा सूखा बा, अब खाए दी थी। हाँ? ई कौन मनई आए, जौन हमरे सरियोग मोहरों के समनवा खटिया बिछाए धनियस पर आबाए? करिया करिया बूट, आसमानी आसमानी चूड़ीदार पैजामा आ सफेद सफेद कुर्ता, ई तो हमें जैसे नेता मंत्री लागत बाय। अरे हो देखा, ई तो हमार बेटउआ बनवरिया है। लेकिन ई तो गवा रहा सबके साथे कल्लू क मामा की आम खाए। भला हुआ सावा कभी, जौन खटिया बिछा के फरोरम सोत बाय। बनवारी भैया, अरे बनवारी भैया। ई एतना जोर लगाए लगाए दुई आखर गोहरायन, लेकिन ई दहिजरा चूस पुनाए भवा। ई एतनी गहरी नींद में क्यों सोवत है? बनवारी भैया, अरे बनवारी भैया। के आए भैया, के आए, के आए? ई एतना जोर जोर कनवा में गोहरावत बाय। पगलू हम होई, तोहार माई। दाई? कवन दाई? हमरे कौनो अइया उइया नाय हैं। हमरे अइया के मरे आज 500 साल होइगा। पगलू पगलाई गा हा का कि तोरे सनकही पकड़ ले बाय? दाई ना, हम तोहार माई होई माई। पुरबहाव, हमका पहचानत नाय हा? का हो अम्मा, तू हुआ? हम तो सोची कौनो बुढ़ान बुढ़ान चुरइल आए, हमका माई माई कह के डरवावत बाय। अरे तू ऐसे सोचबा बनवारी भैया, ऐसे सोच सोच तो तू घरा बिलवाए डारता हा। घरा बिलवाए में तोहरो बहुत बड़ा हाथ बाय। का भा माई, कौनो बात होइगे का? कवन बात होइगे बनवारी भइया, तोहका तो कुछ देखातइ नाहीं ना। गाँव भर के बेरन तर गे बाय, आ 10 दिन मा गाँव भर के बेरन धान बैठावे लायक होइ जाए, आ मनई धाने खेत बनावे शुरू कइ देहे बाय, खेत जोतत बाय, मेड़ बाँधत बाय, आ तोहरे घरे हमई बेरन डारे कौनो प्लाने नाहीं ना, बेरनी खेत तक ना गोड़ा गा बाय। माई तो हमरे बेरन डारे की ताईं पेट भर देती हैं, जब देखा तबै वह एक्के बात हमेशा रटा करत ही। अब काव धरिया मुँहा कइ के फुसफुसात हा? जौन कुछ कहे के बा हमसे कहा। कुछु ना माई, कुछु ना। वो कहत रहन कि धनवा खरीद लाए है, केवल बेरनिया डरइन भर के देर बाय। आ देर काहे बाय? जो धान खरीद के लइके चला आया तो कौने बात के देरी? अमई दिन बैठा नाहीं ना, आइ गा तो जा कुदार उठाई लिया और जा तुरंत खेत गोड़ के मेड़ी बाँध के चला आवा, ताकि सुबेरे ओका सींच के तुरंते बेरन डाल दिया। अमई अगर बेरन परि जाए तब वो कौनो लेट ना भा बाय। अब यह जूनी बेरनी क ताईं खेत गोड़े ना जाब अम्मा, हमरे बहुत जोर थका लाग बाय, हमार देहिया ओहिया पिरात बाय। जब देखा तब तोहर देहिये तो पिरात है, आ हमेशा तू पेखनाने तो रहत है। आ मोटकी कल्लुआ के बैठाए के 80 किलोमीटर आम खाए चला गया, तब नाय के हमार देह पिरात बाय। अब बित्ता बेरन डाए तक खेत गोड़े के बाय, तो ओकरे ता तोहर देह पिरात बाय। अब यह जान लिया बनवारी, हमार देह ना जा रहा, कुछ कुछ होया समय लखा ना, चुपचाप जा दलानी में कुदार रखी बाय, उठाई लियो खेते चला जा, बेरनी खेत गोड़ के चला आवा, नाहीं तो अब्बे आज जवन ना तवन होए, आ हमरे कपारे पिचकोर सवार होई गा बाय। लागत बाय भइया खेत गोड़े जाइन का परी, काहे हमरे अम्मा के मूड धीरे धीरे गरमे होत बाय। अब फिन का धरिया मुँह कइ के फुसफुसात है? काहे ना जाती, दलनिया में कुदरिया धरी बाय, चुपचाप उठा खेते चला जाती, खेता गोड़ के चला होती। जात है अम्मा, जात है, तुरंत जात है। बस झिनकू क अम्मा के बलाए ली, झिनकू क अम्मा सथवा रहिहैं तो खेतवा गोड़े में कुछ ज्यादा मन लागे। तोहरे सथवा मोटकी आए बाय? सब जने आइ गा हैं अम्मा, जेतना जने आम खाए गा रहे। अब कल्लू क मामा खिया केउ रहि नाय गा बाय। सब जने आइ गा हैं? हाँ अम्मा। तो बलाओ भइया, बलाओ, मोटकी के बलाओ। और भतार काटो आम खाए खाए बहुत मौज ले हैं। आज उनका हम काम करा करा कचूमर निकाल लियब। झिनकू क माई, अरे झिनकू क माई। इनके मारा त कहूँ 2 मिनट बैठे के नाहीं मिलत। जब देखा तब झिनकू क माई, झिनकू क माई लगाए रहत है। अब का हुआँ से खड़ी होइके लखतिया मटकाओ, इधरिया ना आए पावतिया हा? का हुआ बूढ़ा माई, बतावा। बतावे कि है बा मटकाओ कि कुदाल ले लिया, दलानी धरी बाय और बनवारी साथे चली जा खेते, बेरनी खेत बनावे बाय। हम जाई कुदाल लइके बेरनी खेत बनावे? त का भा, का तोरे हाथ गोड़ नाई ना कि तू चावल ना खाती हो? हे बूढ़ा हे, तू हमें ढेर पाठ ना पढ़ावा, हम बहुत पढ़े हई। दिन बैठे वाला बाय, एकर बादो चिड़िया से घाम होत बाय, और गर्मी इतनी जोर बाय कि कहूँ खड़े होए रहाई से नाई ना। ये गर्मी हम जाब कुदाल लइके बेरनी खेत बनावे? देखियो भइया बहिनी, देखियो, देखियो, ई भतार काटी तुरंते नुकुस काढ़ लेस। कहत बा चिड़िया से घाम खुला बाय, अब बहुत जोर गर्मी होती बाय, हम जाई बेरनी खेत बनावे। अरे ये भतार काटी के बिल्कुल काम करे के मने नाय कहत, एका केवल खाए खाए देखात है बस। हमार काम करे के नाय मन कहत बूढ़ा माई, तोहार तो काम करे के मन कहत है, तो तोही जा कुदरिया लेके बेरनी खेतवा बनाए आवा, का दूसरे के बतावत यहाँ? भत तोरी भतार काटी के हम अब्बे दुई खर धई के फूंक दी, आ हमार पतोह होई के हमसे जबान लड़ौबू। भत तोरी बूढ़ा माई के हम ढोड़ी में सूजा गड़ाई दी, तू बूढ़ा होई के हमें टाल बतौबू। बनवरिया का समझाए ले, का समझाए ले, नहीं तब जवन ना होए तवन होई जाए। थाना पुलिस कोतवाल डीएम एसडीएम मजिस्ट्रेट उजिस्ट्रेट सब आई जाए। हो देखा बूढ़ा माई का, ये थाना पुलिस कोतवाल डीएम एसडीएम मजिस्ट्रेट उजिस्ट्रेट सब बलाई हैं। शांत रहा झिनकू क माई, शांत रहा, काहे बात आगे बढ़ावत यहा? काहे शांत रहिए भतार काटो, ये हमार माई न हुए? यही चिल्ला चिल्ला तू गटई फारा बूढ़ा माई। हम चलते कलुआ के मामा खेत एक बोरिया आम लाई, बैठ के मुकने मुकने वही खाबे। हमें कोनो टाल करे के थोरो बाय।